लेकिन अब समय आइ गै बाटे। ई देश कुल न आजादी के 76वाँ अमृत महोत्सव मनावत है और सबको बहुत व्यस्त रहे। अब समय आइ गै बाटे अपने चिल्लर का लौकीपुर गांव से छुड़ावे। लेकिन यही बार न लौकीपुर गांव का न केहू कानो कान खबर न होए के चाही। और हम लौकीपुर गांव से अपने सहपाठी के जरूर छुड़ाउब। यह बार 15 अगस्त काले अक्षरों में लिखा जाएगा। जी सरकार। यही बार न, जानते हैं, यही बार हमार मिशन फेल होना नहीं चाहिए और इस देश के सरकार का पता लगा चाहिए कि हमार पावर का है। अब पूरे देश के जनता को ना हिलाए के रख देबे। ये बार पूरा देश में तबाही मचाउब और गोला बारूद मंगाए हैं, लेकिन आज नहीं बाटे भाई। जब आई जाए ना, पूरा गांव गांव में लगाए लगाए ना उड़ाई देबे इधर ये। सरकार, घबराए वाली बात नहीं है। सरकार, गोला बारूद कम, छुरछुरी ज्यादा मंगाए, लोग जल्दी भाग जाए। और वो फुसकी बम नहीं मंगा का, जौन धुआं खूब ढेर हो और पूरा देह में धुआं धुआं हो जाए। ये बंद कर गाना, हर समय उहे ते मोबाइले देखत रहत है। का बाबा, हमेशा हमके काम में कुछ न कुछ डांटते रहत। स्कूल ना जाए के बा? आज 15 अगस्त है, सब लड़कियन चला गयन, गोलुआ भोलुआ सबन मिले चला गयन, तै कब जाबे? वहाँ जाए तो लड्डू बहुत ज्यादा दिन खाए ना, तोर पेटो बहुत पिरा। जानत ही पापा, साल भर में दो बार खाए के मिला था, एक 15 अगस्त, एक 26 जनवरी के। तू तो कबो लौटा ना, पेट भरबे नहीं करत, और जाता ही खूब पेट भर के। दिन कर, जा, आज तो तोर कंपटीशन हुआ है, जा। अब अगला नंबर है सूरज अंबेडकर का। मैं चाहूंगा वो आए स्टेज पर और अपनी बातों को रखें। सबसे पहले हमारे बीच आए हुए बहन भाइयों और हमारे दूर दराज से आए हुए सम्मानित बुजुर्ग, माता पिता के समान हमारे सम्मानित गुरुजी भारती पेंटरपट्टी, मैं उनके चरणों को प्रणाम करता हूँ। और आज हमारे देश को आज़ाद हुए 76 साल हो गए साथियों। आज हमारा देश 76वां अमृत महोत्सव आज़ादी मना रहा है और इसी के उपलक्ष्य में आज हमें फिर से इस मंच पर आने का मौका मिला है। साथियों, हमारा देश के बहुत वीरों ने इस आज़ादी के लिए लड़ाई लड़ा है और इस लड़ाई में अपने खून को बहाया है। साथियों, आज हम हमारे देश के जो वीरों ने अपनी बलिदानी दी है, उनके लिए मैं कुछ कह रहा हूँ। अब हमारे अंदर के भावनाओं को प्रकट करना होगा, उनके सम्मान के लिए, उनकी बलिदानी के लिए कुछ बोलना पड़ेगा। इस दिन के लिए वीरों ने, इस दिन के लिए वीरों ने अपना खून बहाया है। इस दिन के लिए वीरों ने अपना खून बहाया है। झूम उठो देशवासियों, अब स्वतंत्रता दिवस आया है, अब स्वतंत्रता दिवस आया है। वंदे। अब आप सभी के बीच हमारे माने जाने कलाकार रागनी जी आएंगी और मैं चाहूंगा वो आएं और अपनी बात। बंद कर डांस, बंद कर, बंद कर डांस, बंद कर। अगर केउ होशियारी दिखाए ज्यादा ना, इतनी गोली मारब ना, बहुत गोली मारब। पहले बात, हमारी बात सरकार तक पहुंचा और टीवी में न्यूज जरूर आवे चाहिए। पत्रकार उत्रकार सब यहाँ आए, बढ़िया बढ़िया फोटो खींचे। कौनो सरकार के पता चले चाहिए ना कि खरबूजा सिंह आए बाटे। ये कान खोल के सुन ले बुड्ढे, हमारे चिल्लर भाई को छोड़ देना जेल से, नहीं तो स्कूल के सारे बच्चों को मैं गोली मार दूंगा। अब सबसे पहले इस लड़की का नंबर, तो पहला नंबर इस लड़की का होगा। जी, नाम बता अपना। मुन्ना दादा। ये क्यों?